हाँ, उहीं बाटू ना? हाँ, उहीं बाटी खेतवई के। चला, ठीक बाटे। अरे, बहुत मन आवा जल्दी से। बहुत मन कहत है। हाँ, हाँ, तब आवा ना। ठीक बा, हम आवत है। ठीक बा। रखा। रखा। हाँ, वह दिना का कही जात गड़बड़ाइ के रहा, आज जात ही है। दौड़ के जाई जल्दी से। मजे दिन होइ गए अपने घरे से आए, आज जाके खेत देखई, जाई देख आई। दरवाजा बंद कर दे। कहाँ जात हा हो? रोक दिए। तो किहे ना, कैसे काम धंधा होए, के करे? अबे किहे पूरा काम, देखत है, इतना काम करके जात है, माटी ओटी पाट के। छुई गई ही, कुल एक जाने ना, हम कितना करबे के ले, रोज तू खेतन के टहरे जात है। हाँ, करत रह, हम आवत है, का कही, खेतवा देख के। तो देख। कितना हम करी, करत करत हमार जीव गए, महू न कर पे, जा। रोज सुथनी चढ़ाए ले ही, अपना घूमे शुरू कर दे ही, हम कितना करी। बहुत दिन होइ गया खेत देखे, देखे आई, हमार गेहुआ फूटा उटा बा कि ना, जाई देखी आई। ए राजा जी, तनी फोन कई द, अपने ही हाथे हमर खून कई द। का ए गायत्रिया, कहिया आइले हरे? अरे चाची, पा लागी। खूब निके रहा ए बाबूनी। कहिया आइलू हो? परसों तो आए है चाची। और सब ठीक बा ना? हाँ, सब ठीक बाटे है। कहाँ जात है? तार बुढ़िया उढ़िया सब ठीक बाड़ी सन? हाँ, सब बुढ़िया उढ़िया सब बढ़िया हई हैं। ठीक बा। हाँ। हमहू आइन है खेतवा देखी आई। अच्छा, खेत देखे जात हो? हाँ। जा देखिए ना, हमहू आई हरियर उपारे अपने खेत। ठीक बा, उपारा, हमहू जाई देखी आई। हाँ, ठीक बा, चला, जा। ए बहाने भेंटो होई गल तोरा हाँ, से। चाची, सही कहत हो। जा तब, ठीक है, जा। हरियर उपार ले, रख दे मोबाइलिया, चप्पल उतार दे। परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। परदेसी मेरे यारा, वादा निभाना। अरे वाह गायत्री, क्या गाना गा रही हो। अच्छा, ई बता, घरे जाते मन तू भुलाई गयो? अच्छा, हम कहाँ भुलान है? हाँ। तोहईं तो भुलान है पहले से, ना फोन करा, ना याद करा, ऐसा हमके खुदे भूल गया है। बैठा जाए, पहले तो बताई। बैठा, ई बतावा। हाँ। फोन उन कभऊ किहू ना आई? फोन तो तोहईं नाई करे। हम फोनवा यहाँ हमें नाई किहे। बहुत याद आवत रहा। हमहू के तो याद बहुत आवत रहा, लेकिन फोनवा यहाँ नाई किहे। हम कहे का कहिए, तोहरे आदमी शंका करिहीं। यहाँ नाई किहे, तोहू मौका नाई पाऊ। रच्चो मौका ही नाई मिलत रहा, उहीं सब छेक छेक बैठा रहत रहे हैं। हाँ। सास, ननद, देवरान, जेठान सब उहीं छेके रहिन हैं। तब से कहाँ तोहईं बहुत याद कइल है। अरे गायत्री, हम इतना याद करी थे ना, कभी ये हो नहीं सकता कि तेरी याद न आए, तुझे भूलने से पहले मेरी जान चली जाए। अच्छा, जान मत निकाला, इतना याद हमके करत रहा। तब का? अच्छा। हियाँ बा ना? हाँ, सब बढ़िया बा, ठीक बाटे है। हाँ, हाँ। एहर कहाँ आए रहा? अरे, आज खेत देख आई, खेतवा अपन वाला बा ना, यही बगलिए। हाँ। हाँ, वही अब खेतवा फोन देख। करबा कि नहीं? अरे, अब फोनवा ही ना आई, सब कुछ करब। अबे रहबू ना? हाँ, रहब अबे। चला, अबे ठीक परसों बाटे। तो अउबे करे है ना? अच्छा, अच्छा। हाँ। चला। अरे, चाची। No, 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 no. का ए गायत्री? का चाची? कौन बेटहना भागल हरे? चाची, पता ना के रहा, उ खेत देखे आ रहा। व्हाइट पहिरे रहा। अरे, खेत देखे आ रहा चाची। आ सुने ह, तुहू बोलत रहू, गाना गावत रहल कैसन? उ गाना अपने खेते के गावत रहन ह। हाँ। हाँ। चला ठीक बा, हमके सुने में उल्टा पुल्टा आइल है। ठीक जा। जात त बटबे की है बात, आजकल के कलयुग बा ये बहिनी। का बताई, इतने दिना बाद भेंटउ भई, तब से कजनी कहाँ चाची पहुँच गए। खूब फुलवा उलवा लगा नाइन, खूब बताइन दे, नहीं फदिहतई होए, चली घरे जल्दी से। का बताई, इतना दिना के बाद मिलौ रहन है, तब से ये आज पहुँच गइन हैं। सारा मूड खराब कर दिही। अब घास उस ना पर हम चलते घरे। ये तो चले भी चली। जाए दिहो ना ले जा। सारा मूड खराब कर दिही। जमाना ऐसन बा, इतनी निक पतोह बा। चलत है अनीता जौनपुरिया किहाँ, वही के लागत हम देखे में आई है कि वही के आदमी रहल है। ई का मतलब बा खेते से मारे आन के मेहरारू से बतियावे के, बेटी बहिन से? चलत तनी आज ओकरा से समझाई के कहब। इतना ओकर मन बढ़ गइल बा बेटहना के। के हमार ई जात ही, खड़ी करत ही, तब भगवान है, जात। अरे दुलहिन, का करता रू हो? हे, ये लकड़िया धरत रहे चाची, झुराई जात, लगावे काम दे, चूल्ही का लागे। ये तू लकड़ी धरा, घर के खार करा। हाँ, कही जाए चाची, करे तो करवाई करे ना। अरे अपन मर्दो के देखा तारू। का भा चाची? अरे हम गइल रही अपन खेत देखे बाछी। हाँ। तवन देखनी है कि एक लाल के साड़ी पहनले रहली है लड़की। हाँ। हाँ, पता न लड़की रहली, एक मेहरारू रहली है। आ वही से गाना गावत रहला बेटउआ, आ वही से बतियावत रहला गाना गाय गाय। हम कहनी है ओकरा से, "का रे, केकरा से बतियात रहे?" तो कहत, "नाही, उ त खेत देखे आइल रहल ह, उ अपन खेत देखत रहल ह।" हम पूरा सुननी है ओकनी के स्टोरी, लुकाइयो के सुनत रहनी है हम। हाँ। हाँ। लुकाइयो के सुनत। चाची, वो बतिया सही हो। हाँ, ये बात छी। ये दुलहिन, हम कब झूठ बोलले बानी हो? हाँ, झूठ त नाहीं बोले हो चाची, तब कब? बूढ़ पुरनिया के बात मानल जाला, ये बात छी ना, दर्द से हाथ धो लेबू ये रानी। नहीं, अब देखब हम ना। अब हमर जौन कर्तव्य रहले, ये बात छी, हम समझा देले बानी, जा तनी संझा हो गेल घरे। चला, चला, हाँ, तो हमर चला। नाती पूता ताकत होई, हाँ, हाँ, चला। लेकिन जौन कहले तौन करी है, ए रानी। हाँ, हम जाता नहीं। कहा तो उनसे मनबे न करही। अब कहे के बाद वो मनही न, अब देखब हमहू उनका लुका झाँकी कहाँ जात हैं, हम चोरी से झाँकब जरूर। चाची झूठ न बोली ही, चाची सहिए कही ही एकदम। बा कहब त अब हाँ, त हमरे ऊपर घौक लेही, मारे बेतनात हो जाही। अब हम उनसे कहब न, अब चलत ही हम लुक लुक के छिप छिप के देखब कहाँ कैसी मिलई जात हैं, बतियाई जात हैं। का हम बताई इनका। बाकी अब जाब खेते के हम जरूर लुक देखे बरे छिप छिप के। चला ठीक बा, रखा, हम आवत ही, हाँ? हाँ, ठीक बा भाई। हाँ, उहीं बाटू ना? हाँ, उहीं बाटी खेतवई के। चला ठीक बाटे, अरे बहुत मन आवा जल्दी से। बहुत मन कहत है। हाँ, हाँ, तब आवा ना। ठीक बा, हम आवत है। ठीक बा। रखा। रखा। हाँ, वह दिना का कही जात गड़बड़ाई के रहा, आज जात ही है। दौड़ के जाई जल्दी से। चला आगे आगे पाछे हम आवत ही, देखब के अहिन जौन तोहसे मिले रोज आवत। चला हमहू चलत ही तोहरे पास। देखा फोन करे अबे तक आए नहीं, पता नहीं कहाँ हैं। अब हाँ फिर केहू आ जाए तो हम सब फिर भगवाइल करब, पता नहीं कहाँ हैं। अरे गायत्री, कब के आई हू? अरे हम कब्बे का के बैठ के इंतजार करत ही है, पता नहीं कहाँ है तू। अरे ये का बताई है, झूलना झूलत रहे हैं। हाँ। बड़ी ठंडी लागत गायत्री। हाँ। और हम जात बान नहीं रहा का? अरे आवते ते सीधा भगते ही आवत की यही हवे। हाँ। दौड़ते की। और? और ठीक बाटे। चला ठीक है, चाहे का कही जात है। वह दिना तो चाची गड़बड़ाई दिहिन है। हाँ, आइन पकड़ लिहिन है। हाँ। नाहीं तो आज फिर पकड़ाई जाबे, यही बदे कहे ना तब? जल्दी से आया। हाँ, हाँ। तब? तब कैसे होई? तब? चला आओ, चली बाहर चली। हाँ, चला। हाँ। इही नाहीं? हाँ? इही नाहीं ठीक बा? ठीक तो बा, का कहिया केहू आइ जाए तो बड़ी दिक्कत होइ जाए। हाँ? रास्ता है ने? हाँ, सही कहा था तब, वो। चला बाहर चली। चला। चला जात के देखी कहाँ तू सहे जात है, आज तोहार दोनों जने खरमत हम उतारब, कहाँ मिलत है तू सहे। चला, जल्दी आओ, चला। जल्दी आओ, जल्दी आओ। ये बढ़िया दरवा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, बिछावत है, बिछावत है। बैठा। No, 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 no. और बतावा, कैसे रहू? ठीक ही है। चला, ठीक है बा। हाँ। और आवत है। कहो, तोहरे समझ में ना आवत है, हाँ? तू दूसरे के मन से झूठ बतियात हो? तोहरे पता लाज हो, जात नहीं। हाँ? ए कन्या, का एकदम भई, ए दादा? निकल गई हो। का भई जी? तो का? ये इतना मारा, इतना मारा, मार, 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 और मार। अरे, ऐसे खून बहाइ दे। अरे, छोड़ दे हमका। इनका मारबै करब। मार दे। इनका मारा, ये कान के हमेशा लेके। अरे, सुन, सुन, ये दुल्हनिया, हाँ? ई का भइल रे? अरे चाची, इहाँ ना, इहीं बतियात रहन का मारा, तो हम मारा। अच्छा, पहले बताइ ले, बताइ ले। का भइल? का भइल रे? हम त घास उखाड़ हमार चाची ना, ये दुइनो जने ही बतियात रहन, अंगौछी दसाई के एकदम सटा रहन। हाँ। हाँ। बतावला। इनकरे अच्छा ना शरम बा। अच्छा, चलो, अरे, सुन, सुन, कहाँ भगबे रे? पहले सुन ले, बतिया सुन, बतिया सुन। हम तो चोरी के हैं, हैं ना? और जाने की ना, ओइ दिन चोरी के हमरा हैं ना? झूठ फुरा के बतौले रहले कि हम केहू से नहीं बतिया। आज तू का कहले? आज तरंगे हाथे पकड़ा अरे चाची, गइले। बैठी रहे हम जानू, ओइसे बैठी रहे। बैठी रहे, देखा इनका। कहीं बता दुल्हनिया, बता। अरे दुल्हनिया का बता, हम खुदे बैठी रहे ऐसे। कहाँ आप चोरी के हम कैसे बताई हैं? अरे गाँव बहिन बिटिया कैसे हो मिल नहीं बतावत छे तुम्हें। अब वही दिन तो हमहू देखे रहनी। अरे देखे आज तो ई रंगे हाथे पकड़लस, ये बताओ, ओकर गमछा बिछा के यहाँ का कर? अरे छोड़ा हमारे तो बा। मार दुल्हनिया, मार, मार। इहे इनका सहूर बा। ई गाँव का लड़की। हाँ, हाँ, सुनाई, हाँ, सुनाई। अरे, हम बताई ना। अरे, सुनो पहले। हम ना बोलाए रहे ना रिचार्ज करवा, बिदा ही बैठी रहे, हमके हमरे मोबाइल में रिचार्ज ना, रिचार्ज कइ दा। अरे, सच की? अरे, हम देखे हैं ना, हम कुल सुने हैं। अरे, चला, ओके। अरे, हम नोच ले। कहाँ पे ओके? जाए दे, आज उसे पकड़ा दे, जाए दे। छोड़। आज अब पकड़ा पकड़ा तो दिया रही हंसिया। हाँ, काट के कटाइए। कटाइए भाई, एक मिनट। हाँ। नकिए काट लू। हाँ, जाइए, अपने घरों जाइए ना। हाँ, मुँह देखावे ला। हाँ, तब उ सही करे। चला। हम तो घास उपारत रहनी है ना। अरे चाची, हम कहे काहे के हल्ला कइले बिया, कैसन बवाल भइल बा ये दादा? हम एस एस देहाती कॉमेडी में राजेंद्र सबको प्रणाम करते हैं। अगर जो कोई हमसे गलती हो, अपना बच्चा समझ के माफ़ कर दें। ये कॉमेडी हम जो शूट कर रहे हैं, सिर्फ आप लोग को मनोरंजन के लिए। अगर इसमें हमारे पात्र से या हमसे कोई टूटी होती है, तो आप लोग अपना बच्चा समझ के हम लोग को, हमारी टीम को सब लोग माफ़ करें। आप बोलिए गायत्री। भैया, एस एस देहाती कॉमेडी, आपका सबकी स्वागत है। और भैया, जो हम लोग वीडियो बना रहे हैं, वो दिल पे मत लेइहें, सिर्फ मनोरंजन के लिए बना रहे हैं। अगर कोई गलती होए, कोई कसूर होए, ओका माफ करी भैया। और लाइक, कमेंट जरूर करी। आपो बोले भैया, चाची। नमस्कार। भैया नमस्कार, ये हम सब मनोरंजन खातिर वीडियो बनावत हैं। हमारी वीडियो के आप लोग शेयर करिहें, दिल पर ना लेइहें। हम लोग मनोरंजन खातिर आप लोग खातिर बनावत हैं। जौन कुछ एमे गलती है ओके माफ करिहें मोर भैया। हम लोग के वीडियो के शेयर करिहें, हम लोग बहुत मेहनत से बनावत हैं, आप लोग कृपा करिहें। आप लोग भैया सपोर्ट देही तबे हम सब अगर सपोर्ट करिही भैया, जैसे हमार सो एक चैनल आप सब मोनेटाइज कराए देहेन, अगर यही तरीके से हमें लोग प्यार दुलार देत रही, तो हम इहू से अच्छा अच्छा वीडियो लेके